ए साहब, हाँ। ये हमार मेहरारू हैं। हैं। बड़ी सुंदर, हैं। बड़ी सुशील, हैं। अब बड़ी संस्कारी है। हाँ यार, हमहू कैसे लागत देखे में। अरे पगला, तोरे छिनरैया अखिया से देखे हैं रे। ओ भाई साहब, डिलीवरी करानी है तो पुलिस स्टेशन क्यों आए हो? हॉस्पिटल में जाओ। अरे डिलीवरी नाहीं करावे के साहेब, इनसे हमें तलाक चाहे, तलाक, तलाक, तलाक। मैरिज ब्यूरो खोले है का रे? यहाँ झक्कास माल तोके देवाई। हाँ? अरे भगवान, चुप सारे। अरे साहब, पन्नवा बदला कि एक्के लिखत रहबा दिन रात? भर गया का? हाँ? भर गया का? केउ ना आए बा भाई। अच्छा चुप सारे, तब भर गया। हाँ। हाँ। कहाँ गए हैं बा? 50 बराती के ऊपर गाड़ी चढ़ाई देहे बे। अरे, अब आगा गाय बा है, गलती। और मनता ना बे। हाँ। और इतनी हिम्मत, 50 आदमी के ऊपर गाड़ी चढ़ाई देता है। हाँ। ए साहब। अरे, अरे। ए साहब। हाँ। अरे, ई थाना है, यहाँ 50 रुपया ना, 500 रुपया चढ़ावा लगा है। भगवान, चुप रहता है। मारा बहे कर मतलब एक हाथ तोरे। बहिर का करे? तो गाड़ी काहे चढ़ा रहे 50 आदमी के ऊपर, हाँ? अरे साहेब, हमार ब्रेक फेल हो गया, यहाँ बाटी, यहाँ, यहाँ, यहाँ। क्या है? यहाँ। अरे कहाँ बाटे? ब्रेक फेल हो गया हमार। अरे जब तोर ब्रेक फेल हो गया रहा, गाड़ी के तो अंतइ मोड़ दे होते। अरे साहेब, हम कहाँ ही मोड़े रहे, लेकिन वहरी से एक मनई आवत रहा। अरे तो मनइये के ऊपर चढ़ा देते, कम से कम 50 ठे जान तो बच जात। साहेब, वही के ऊपर चढ़ाउते गए, लेकिन सरवा वही घूम के भाग के सीधे बरतिये के बिचुआ में घुस गए। अरे यार। वाह, वेरी गुड, वेरी गुड बेटा, वेरी गुड। ऐसा पुण्य का काम करना चाहिए। अरे पुण्य काम करावत है तू, 50 ठे आदमी मार बे का यार, जल्दी बंद करेगा थाना में, नहीं 100-200 मनई मार लिया, कहीं जाए में, बंद करेगा थाना। अरे मारे दिमाग खराब कर दे, एक से एक पापी आ जाता है सारे। बंद कर साले के। कहो ए साहब। का रे? पैसवा कम रहा का के तू बंद कर दे है? फालतू में अगर बोलबे, ये कलमिया चोक दे मुँह में और पीछे से निकाल ले। ए साहेब, ए साहेब, छोड़ साहेब, जौन 150 लागे दे गुरु, छोड़ दे, मोर साहेब। छोड़ दे तोके, पता लगे 150 लेके आ तोके छोड़ दे, बिहान तू चला कौनो और बराते में गाड़ी चढ़ाई दे, पता लगे ओमे हम रहिते। अरे तो बताओ, हम दे पैसवा ना। हाँ, मार सारे, मार दे। हाँ। एक से एक अपराधी तरह आई याद है। एक तो गर्मी इतना बा आज। ए साहेब। का भरे? ए, यह चोर है जौन हमरे दुकान में तीन दाँव चोरी किहे बा। कौन चोर है? यह चोर है, एक दाँव चोरी किहे भाग गए। हैं? दूसरी दाँव चोरी किहे भाग गए। हैं? ये तीसरी दाँव आज पकड़ान बाटे साहब, हमका इंसाफ चाहे। का रे साले, भंडारा में चप्पल चोराव सीखे रे? हैं? अरे यार, चुप रह साले। फालतू पकड़ पकड़ ना दे रहा था ना, काने सुने कुछ जाने थे हम लेके। अरे, तोर इतनी बड़ी हिम्मत तो एक ही दुकान में तीन दाँव चोरी किहे, बताओ कहाँ चोरी किहे, बताओ। नहीं, सबेरे साहब का बताई? अरे बतावा तो, तीन दाँव। अरे साहब बताओ, बताओ, बताओ। बताओ जल्दी। अरे साहब, बताओ। साहब चोरिये तो एक्का दाँव किहे रहे, दुई दाँव मेहरारू के वजह सड़िये कलर बदले के रहे। अरे इतना हेलकटा चोर है ताई। अरे साहब मेहरारू कुल है अब। अरे भगवान, मेहरारू कुल है रे। ले जाके सारे जेल में अंदर डालता है। ले लेके सारे के अंदर में। अरे साहब, अरे साहब छोड़ दे, अरे साहब वो गलती हुई गई। अरे गलती सरवा तो एक दाँव किहे होते तो मान लेते, दू दू दाँव मेहरारू के चक्कर में अरे साहब, कुछ भी कह सकत यार। ये दाग नहीं है जल्दी से। अरे साहब, अरे तू जा, तू जा, एकर सारे का हम भंडारा में चप्पल चोरी के जुर्म में जेल डलवा दिया। जा तू जा। ठीक है साहब, ठीक है साहब। जा, जा, जा। चुप, फालतू पकड़ पकड़ बोलत रहा था। दिमाग खराब हो गया तो का बता भाई। ए साहब। हाँ। उता गएन, बोलौता कहेन कुछ माल पानी लेके छोड़ दे, लड़किया है, उ गलती कइ देहेस। भंडारा में चप्पल चुरावे कितनी बड़ी सजा थोड़ी केउ देत है। शांत रह, ना दी जरूरत मर्डर करा जे तोरा भाई हम। जाई पैसवा ले ली। चल साहब। चल बता, कुछ समस्या रे तो। ए साहब, हाँ। ये हमार मेहरारू हैं। हैं। बड़ी सुंदर, हैं। बड़ी सुशील, हैं। अब बड़ी संस्कारी है। हाँ यार, हमहू कैसे लागत देखे में। अरे पगला, तोरे छिनरैया अखिया से देखे हैं रे। ओ भाई साहब, डिलीवरी करानी है तो पुलिस स्टेशन क्यों आए हो? हॉस्पिटल में जाओ। अरे डिलीवरी नहीं करावे के साहेब, इनसे हमें तलाक चाहे, तलाक, तलाक, तलाक। मैरिज ब्यूरो खोले है का रे? यहाँ झक्कास माल तोके देवाई। हैं? अरे भगवान, चुप सारे। का रे, अब तक तो बड़ा बखानत रहे, बड़ी सुंदर बा, बड़ी सुंदर बा, अबहीं का होई, जौन तलाक लेबे? का करी, इनके सुंदरता का मचा डारी। हाँ। इनकर सुंदरता तो पड़ोसी मजा लेत बे। हाँ, हाँ। तो यार, अजीब केस आ गया यार, कुछ करा यार। हाँ यार, अभी वहाँ होंगे यार। ओ भाई साहब, अगर तोहरे बच्चा नाई होत हन, जा डॉक्टर से संपर्क करा, हॉस्पिटल में जा, यहाँ पुलिस स्टेशन में क्यों आए हो, हाँ? ए साहब, हमार कागज दा, हम चली। ठीक बा, अगर अबकी बोले ना तो ये सारे मार दिया जरूर। हाँ। हाँ। भाई साहब, आपके एकदम बढ़िया इलाज बतावत है गुप्त रोग का। डॉक्टर हकीम, तिंगरा मोड़, जौनपुर, एक नंबर का दवा देता है बंदा यार। मार भाई, मार दे, मार दे, सारे छोड़ दे। ए साहब, हाँ? हमार कागज दे, हमें तलाक ना करवाए बाटे। अरे, अब हम समझ लेब अपने पंचायत बैठा के। अरे, हमें करवाइन के ना दे। अरे, करा यार, हे भैया, हे, तुरंत यार। हाँ, इलाज, पक्का इलाज करा, बढ़िया इलाज करा। चला गया? अरे! कहाँ गए? कहाँ? काहे के मारे हमके रे? अरे का हम तोहका बताए, तलाक करावे यार, मेहरारू परेशान रहा अपने। हाँ, हमहू पूछे, झक्कास माल त मिले ओके। भगवान हो, बहुत ज्यादा होई अब। इतना ही ना आवता। ठीक बा, ठीक। हाँ, ठीक, पानी, ठीक। पानी। हाँ। कौन है रे? हाँ। मेरे साथ है। हाँ। ये धारा लगा के एकदम रेल दे। एकदम। बिल्कुल, बिल्कुल सर। इन लोगों से 10-20 जो भी मिले ना, सब लेके रखो। चुप सारे, चुप, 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 चुप। शांत रह। का रे, मेड़ काहे चाटत रहे थे? अरे साहब, एकरे अंदर बहुत गर्मी बाटे, बम्बई से कमाई के आए बाटे, कुछ थाहा नहीं पावत बाटे ये। गर्मी तो आज वैसे ही बहुत ज्यादा बे यार, एक तो लाइन ना आई बे। एकरे देहिए में और बाटे। हाँ। हाँ, ई कमाई लिए बाटे, समझी नहीं पावत बाटे। हमसे नरेगा वाले मनई यही। हाँ, का बात रही रे? साहब, मैं मुंबई से आया, खेत के मेड़ पे गया और इसने मेरे को टेढ़ करके मारा और मेरे कपड़े भी फाड़ दिए इसने। इतनी दादागिरी। नंगा कर दिया क्या तुमको? पूरा नंगा कर दिया साहब। मुझे तो कुछ दिखाई नहीं दे रहा है। हाँ? लेकिन ज्यादा नंगा कहाँ दिख रहा है बे? ए, यार, यार, इधर देखिए, इधर, इधर, इधर। इधर बॉडी दिखाने का नहीं, ठीक है? इधर पुलिस स्टेशन है, गाल पे मारेंगे बीसों लात। हाँ। चुप साले। ये बताओ। अरे, ये बताओ, तो मेड़ कौन छाट रहा था? ये। ये छाट रहा था? हाँ। मेड़ क्यों छाटा बे? अरे साहब, मैं मेड़ नहीं छाट रहा, मेड़ ये छाट रहा मेरा। ये छाट रहा था सर। वो बोल रहा है तू छाट रहा था, तू बोल रहा है वो छाट रहा था। क्लियर बता, कौन छाट रहा था? अरे साहब, मैं नहीं, ये छाट रहा था ये मेड़। छाटत रहा। अरे कंफ्यूज कहाँ करता है रे तू ना सारे? हाँ, देख के जाम साफ हो गया, जाबा दोनों ये छाट रहा था। अरे ये छाट रहा था साहब, ये छाट रहा था ये। अरे यार, ओए, ओए, अरे, क्या कर रहा है रे तुम लोग, क्या कर रहा है? कौन छाट रहा था? पता नहीं कौन छाट रहा था। ये है ना? अंदर बैठा। साला क्या? अरे नहीं साहब, मैं नहीं छाट रहा, ये मुंबई से आके साला गुंडाई करता है। जाइए सर, जाइए, आप बिल्कुल, बिल्कुल ईमानदार आदमी है सर। साला बॉडी दिखा रहा है हम लोगों को। बिल्कुल सर। मतलब का भा रे, का भा? बंदूकिया ले ले? हाँ। के? नहीं सर, अब जाइए सर, गलती हो गई। अरे कौन रहा रे? बंद कर सारे, बंद कर तो पुलिस।